ए, मोबाइल बंद करा। हला। ना दीदी अपन फेर दे, हम अपन तो हाय चल, हाय चल जाके ना? छोटका स्टैंड बना के। ए भैया, एक माता रानी के गीत सुनावे चलत है। आप लोगन हमरे साथ बना रही और हमार गीत सुने। कहो माता रानी के, काते से देखावा काहे झलमलावत है। और ये है रीना जौनपुरिया, इनके चैनल के ज्यादा से ज्यादा सपोर्ट करत जा। चला हम आप लोग के गीत सुनावत है। देखिए, ये लगाई। माइक चालू करा हो। ये चालू है। ना। ये वाला गाना। मनीष कुमार मौर्य, नमस्ते। म्यूट कर दीजिए, खिलखिलाता। मम्मी, अपने के, हाँ, एक जने पर म्यूट करा। हाँ। चला। हाँ। केथुआ का पोतना, केथुआ पोतना, हरि केथुआ पोतना, दुर्गा माई के मंदिलवा हो, केथुआ पोतना। दुर्गा माई के मंदिरवा हो, केथुआ पोतना। केथुआ का पोतना, केथुआ पोतना, हरि हो केथुआ पोतना, दुर्गा माई के मंदिलवा हो, केथुआ पोतना। दुर्गा माई के मंदिलवा हो, केथुआ पोतना। सोनवा का पोतना, रूपे का पोतना, हरि हो चंदन से पोतौना, दुर्गा माई के मंदिलवा हो, चंदन से पोतौना। दुर्गा माई के मंदिरवा हो, चंदन से पोतौना। केथुआ का पोतना, केथुआ पोतना, हरि हो केथुआ पोतौना, दुर्गा माई के मंदिलवा हो, केथुआ पोतौना। दुर्गा माई के मंदिरवा हो, केथुआ पोतौना। रूपवा का पोतना, सोनवा का पोतना, रूपे का पोतना, हरि हो चंदन से पोतौना। दुर्गा माई के मंदिरवा हो, चंदन से पोतौना। दुर्गा माई के मंदिरवा हो, चंदन से पोतौना। केथुआ का पोतना, केथुआ पोतना, हरि हो केथुआ पोतौना। दुर्गा माई के मंदिरवा हो, केथुआ पोतौना। केथुआ का पोतना, केथुआ पोतना, हरि हो केथुआ पोतौना। बीह बाबा के मंदिरवा हो, केथुआ पोतौना। डीह बाबा के मंदिरवा हो, केथुआ पोतौना। रूपवा का पोतना, सोने का पोतना, हरि हो चंदन से पोतौना। डीह बाबा के मंदिरवा हो, चंदन से पोतौना। केथुआ का पोतना, केथुआ पोतना, हरि हो केथुआ पोतौना। सातौ महीने के मंदिरवा हो, केथुआ पोतौना। जय माता दी। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। हम बनारसी हैं। केथुआ का पोतना, केथुआ का पोतना, हरि हो केथुआ पोतना। सातउ बहिनी के मंदिरवा हो केथुआ पोतौना। सातउ मैया के चौरिया हो केथुआ पोतौना। रूपवा का पोतना, सोने का पोतना, हरि हो चंदन से ल्योतौना। सातउ बहिनी का मंदिरवा हो चंदन से पोतौना। सातउ मैया के मंदिरवा हो चंदन से पोतौना। मैया मेरी उतरी है बागों में, मैया मेरी उतरी है बागों में, सातौ मैया उतरी है बागों में, सातौ मैया उतरी है बागों में। ए मलिया के लहुरा छोकड़वा, ए मलिया के लहुरा छोकड़वा, गजला लिए आना बागों में, गजला लिए आना बागों में। ए बिटिया, बैठ जा बाबा। ना चला तक ले ना। दो जने का थी सास ने ले। ना। अब आपका बैठा है, चलो इधर आओ। भगवान खुश होइगी ना, हो, कहा साथ में। सीधा बैठी मोबाइल टीपे। गाइस, मेरी ननद है, इतनी जंगर चोर है, हम गाना गा रहे हैं, टेरी भरने के लिए करें, लेकिन टेरी नहीं भर रही। हमार ननद तो दिलदार है न भैया, देखा गाना गवावत है। हमार ननद दिलदार है। ए भागत है ना, मऊ चाहिए तो मऊ भाग जाई। हम बताओ। ए, के आ गए हो? गाइस जी, बताइए। हमार लहुरी ननदिया। ये लोग वीडियो बना रहे हैं, ये लोग कमा रही, हमको तो 1 रुपया नहीं देती, हम काहे को गाए इनको? हाँ, बढ़िया रुपया ले आई। नमकीन हमें चिमटा से मारे ननद, नमकीन हमें चिमटा से मारे। वही चिमटा ले ससुर लगे गईनी, वही चिमटा ले ससुर लगे गईनी। ससुरा बेईमान हमें चिमटा से मारे, ससुरा बेईमान हमें चिमटा से मारे। ननद नमकीन हमें चिमटा से मारे, ननद नमकीन हमें चिमटा से मारे। वही चिमटा ले जेठ लगे गईनी, वही चिमटा ले जेठ लगे गईनी। जेठ बेईमान हमें चिमटा निकाल निकाले, जेठ बेईमान हमें घर से निकाल। गाइस, ननद भाभी जब मिलती है ना, तो यही कहानी, ऐसे ही बटबो की लो धरिए, देख ला। गाइस, ये देखो, ये हमको सुनाने के चक्कर ये भूल गई, ये भी उनकी ननद है, वो भी किसी की ननद है। हमको अकेले का बोल रही है। तो गाइस, यही सब है। तरीका सही नते नहीं बा कि जब ज्वाइन करे उनका चैनल, मतलब उनका ज्वाइन करे, तो इनके स्क्रीन खाली ये देखा है। नहीं, माता रानी। ये माता रानी ठीक है। चल बिटिया, अब इनकर वाले, इनकर वाला में खा इनकर वाले इनके फायदे। हाँ, नहीं, अब सब है ना। अब सब सोची ये रीना ने कहीं आई, बस इतने मतलब बा। हाँ। ध्यान दे। अब तू हमारा नहीं, सब जाता ही है। ध्यान दे वाली बात। दोनों चालू कर, केस आगे कह दे। केस रहे तब, हाँ, चला। चलिए। मैया मेरी उतरी बागों में, सातों मैया उतरी बागों में। ए मलिया के लहुरा छोकरवा, मैया मेरी उतरी बागों में, मैया मेरी उतरी। मेरी बागों में, हेम लिया के लाडले, अरे हेम लिया के लाडले गजला दैया ओ, बागों में गजला दैया ओ, बाग में गजला दैया ओ, बाग में गजला दैया ओ। बाग में, मैया, मैया मेरी उतरी बागों में, दुर्गा मेरी उतरी बागों में, मैया मेरी उतरी बागों में, दुर्गा मेरी उतरी बागों में। हे कहरा के चकरे, अरे हे कहरा के चकरे कलसा दैया ओ, बाग में कलसा दैया ओ, बाग में। ए कहरा के लाडले कलसा दैया ओ, बाग में कलसा दैया ओ, बाग में। मैया जी मेरी उतरी बागों में, दुर्गा जी उतरी बागों में। मैया जी मेरी, मैया मेरी उतरी है बागों में, दुर्गा मेरी उतरी है बागों में। हे बजवा के लाडले, अरे हे बजवा के लाडले चुनरी दैया ओ, बागों में चुनरी दैया ओ, बागों में चुनरी दैया ओ, बाग में चुनरी ओ, बाग में। मैया जी मेरी उतरी बागों में, दुर्गा जी मेरी उतरी बागों में। मैया मेरी उतरी है बागों में, दुर्गा मेरी उतरी है बागों में। हे सोनेरा के लाडले, अरे हे सोनेरा के लाडले हरवा दैया ओ, बागों में टिकवा दैया ओ, बागों में। ए सोनेरा के लाडले, ए सोनेरा के लाडले, टिकवा दैया ओ, बाग में नथिया दैया ओ, बाग में। दुर्गा जी मेरी उतरी बागों में, अम्बे जी मेरी उतरी बागों में। मैया मेरी उतरी है बाग में, दुर्गा जी उतरी है बाग में। हे सेवका के लाडले, अरे हे सेवका के लाडले, जाओ भोग लगाओ, बागों में जाओ भोग लगाओ, बाग में। मैया जी मेरी उतरी बागों में, दुर्गा जी मेरी उतरी बागों में। तीन, तीन। क्या बात हो गई, छिप गए सारे नजारे, मतलब, अंतरा नाई ना, खाली टेके ही बाटे। भैया भतारी मुलाकात। मने मंदिर सजाई सारी रात, या मने माँ को सजाई सारी रात। अरे, सब सोच ले होती है। गाओ। छिप गए सारे नजारे, वह क्या बात हो गई। छिप गए सारे नजारे, वह क्या बात हो गई। मैंने माँ को सजाई, सारी रात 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 हो गई। छिप गए सारे नजारे, वह क्या बात हो गई। छिप गए सारे नजारे, वह क्या बात हो गई। मैंने मैया सजाई, सारी रात हो गई। मैंने माँ को सजाया, सारी रात हो गई। मैंने मैया को सारी रात हो गई। मैंने माँ को सजाई, सारी रात हो गई। मैया टिकवन पहने, वह क्या बात हो गई। मैया टिकवन पहने, वह क्या बात हो गई। मैंने बिंदिया लगाई, बरसात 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 हो गई। छुप गए सारे नजारे, वह क्या बात हो गई। छुप गए सारे नजारे, वह क्या बात हो गई। मैंने माँ को सजाई, सारी रात हो गई। मैंने माँ को सजाया, सारी रात हो गई। मैंने माँ को सजाया, सारी रात हो गई। मैंने माँ को सजाया, सारी रात हो गई। मैया हरवन पहने, वह क्या बात हो गई। मैया हरवन पहने, वह क्या बात हो गई। मैंने माला पहनाई तो बरसात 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 हो गई। छुप गए सारे नजारे, सारे नजारे, वह क्या बात हो गई। छुप गए सारे नजारे, वह क्या बात हो गई। मैंने माँ को सजाई, सारी रात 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 हो गई। मैया कंगन न पहने, वह क्या बात हो गई। मैया कंगन न पहने, वह क्या बात हो गई। मैंने माला पहनाई तो बरसात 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 हो गई। मैया कंगन पहने, वह क्या बात हो गई। मैया पायल न पहने, वह क्या बात हो गई? मैंने महावर लगाई तो बरसात हो गई, मैंने महावर लगाई तो बरसात हो गई। रीता देवी। स्वागत करो भाई सबका। सभी को जय माता दी और दिल से धन्यवाद लाइव में जुड़ने के लिए कि हमारी फैमिली हमारे साथ जुड़ी है। बात करने में मुझे बहुत अच्छा लग रहा है। और माता रानी का भजन आप लोग को कैसा लगा, ये भी कमेंट बॉक्स में जरूर बताइए। कैसे हैं आप लोग? उम्मीद करते हैं। 317 होता, 13 मिनट बाद। अच्छा। अंशिका ऑफिशियल, ओके। तो अंशिका ऑफिशियल, अरे बाप रे बाप, बहुत घाम लग रहा है। माता रानी की आँख खोल दी है बोलते। तो आज हम लोग अब आपसे बात करेंगे, आपसे बात करेंगे कि आप लोग, जय माता दी, हम भी देख रहे हैं। हमारे जेठ जी बोल रहे हैं, जय माता दी, हम भी देख रहे हैं। भैया जय माता दी, सूरत से जुड़े हैं हमारे बड़े भैया जी। और आपको भी लाइव में बहुत बहुत स्वागत है। माता रानी आपको, आपके परिवार को, सबको खुश रखें। और मैं हमेशा दुआ करती हूँ, आप लोग नहीं हो लेकिन आप लोगों के लिए माता रानी से हमेशा दुआ करती हूँ कि हमारा घर से लेकर बाहर तक जितने हमारे परिवार हैं सब हमेशा खुश रहें और अच्छे से रहें। मेरा परिवार एक रहे, बस इससे ज़्यादा खुशी कुछ नहीं चाहिए। और यहाँ आज बहुत तेज घाम हुआ है, बाहर बैठा ही नहीं जा रहा था। अभी मैं बरामदे के टाइप आ गई हूँ। और ये है रीना जौनपुरिया। और ओके भाभी जी, जय माता दी, हम भी। ओके भाभी जी, भैया बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। और आप लोग रीना जौनपुरिया चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट कीजिए, आगे बढ़ाइए। और आज हमारी लाइव दीदी के साथ जुड़ी है। ये आज वाली भी लाइव हमारे साथ जुड़ा है। साथ में जुड़े हैं। हम कहे चलिए, साथ में मिलके बात करते हैं। तो इसीलिए दोनों लोग अपने अपने चैनल पे हैं। तो आप लोग को कैसा लग रहा है, कमेंट करके जरूर बताइए। तो आप लोग प्यारा सा कमेंट करिए, तभी तो मैं जान पाऊंगी आप लोग कहाँ से कितने लोग जुड़े हो, और उसके बाद हम आप लोग के जवाब देंगे। उतना ही। कितना? जितना तोरे मन है। हाँ। तो आप लोग कमेंट करिए। 13 मिनट बाद बंद होए। 13 मिनट बाद बंद होए। बहुत ज्यादा गर्मी हो रहा है। गावत जाओ, लाइट नहीं है ना। दुनिया के कइलू अपने बस में, हे देवी मैया तू बनि के। दुनिया के कइलू अपने बस में, हे देवी मैया तू बनि के। ब्रह्मा जी के रूप धइ के लक्ष्मी जी के मोहलू, ब्रह्मा जी के रूप धइ के लक्ष्मी जी के कैसे बजाया जाता है? सृष्टि रचैलू सारे जग में, हे देवी मैया तू बनि के। सृष्टि रचैलू सारे जग में, हे दुर्गा मैया तू बनि के। दुर्गा माई के स्थान में पचरा गाना चाहिए ना। हाँ भैया, पचरा गाना चाहिए, पचरा तो है ही है देवी गीत। और लाइट कट गई है और घर के सहेली, बच्चे सब सो रहे हैं। रात भर जागते हैं, नाचते हैं, डांस करते हैं, इतनी टाइम सो रहे हैं। तो इतना धूप है और इसलिए कोई आया भी नहीं है, तो हम ही लोग गा रहे हैं। चलो, दूसरा गाना। गावा। कइली हम कवन कसूर नजरिया से दूर कइलू मैया, कइलू हम कवन कसूर नजरिया से दूर कइलू मैया। कइले हम कवन कसूर हो नजरिया से दूर कइलू मैया, कइले हम कवन कसूर हो नजरिया से दूर कइलू मैया। दूर कैलू मैया हो, दूर कैलू मैया, दूर कैलू मैया हो, दूर कैलू मैया। कवन भइल हमसे कसूर हो, नजरिया से दूर कैलू मैया। मैया के खातिर हरवा लियवनी, मैया के खातिर हरवा लियवली। उहउ न कैलू मंजूर हो, नजरिया से दूर कैलू मैया, उहउ न कैलू मंजूर हो, नजरिया से दूर कैलू मैया। हम कवन कसूर, कवन कसूर हो, नजरिया से दूर कैलू मैया। कैली हम कवन कसूर हो, नजरिया से दूर कैलू मैया। मैया के खातिर चुनरी लियावली, मैया। मैया के खातिर चुनरी लियावली, चुनरी न कैलू मंजूर हो, नजरिया से दूर कैलू मैया। चुनरी न कैलू मंजूर हो, नजरिया से दूर कैलू मैया। मैया के खातिर हम लेड़ुआ लियावनी, मैया के खातिर हम लेड़ुआ लियावली, लेड़ुआ न कैलू मंजूर हो, नजरिया से दूर कैलू मैया। लेड़ुआ न कैलू मंजूर हो, नजरिया से दूर कैलू मैया। हम कवन कसूर हो, नजरिया से दूर कैलू मैया। कैली हम कवन कसूर हो, नजरिया से दूर कैलू मैया। मैया के खातिर मैया के खातिर हम हेलुआ लियावनी, से कैलू मंजूर हो, नजरिया से दूर कैलू मैया। कैलू मंजूर हो, नजरिया से दूर कैलू मैया। कैलू मंजूर हो, नजरिया से दूर कैलू मैया। दोस्तों का बहुत ज्यादा लग रहा है। माता रानी का भजन आप लोग को कैसा लगा, प्यारा सा कमेंट करके जरूर बताइए। और प्लीज, अब हम ज्यादा देर तक नहीं रहेंगे, क्योंकि अब हम थक गए हैं। और अब हम चलेंगे और किसी और टाइम फिर मिलेंगे और बात करेंगे। वो तो रीना आई थी, मैं सोची कि चलिए और दोनों लाइव आते हैं एक साथ, दर्शक लोग देखेंगे। बीच बीच में हम लोग जुड़ते रहेंगे लाइव में। हम रही अपने घरे भाई है, पर आरती होई तो हम जरूर आइब लाइव में। हाँ, तो आप लोग ढेर सारा प्यार देना। और 9 बजे, 8 बजे। ये गाना वाना ज्यादा गाती है ना, तो हम लाइव में आएंगे तो हाँ, लाइव में हम ओए, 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 शाबाश, शाबाश भैरव भाई, शाबाश। गाइस, इनका बेटा है ना, इनका बेटा है, दाव पता इतना बड़ा बड़ा अमरूद है, उसको सोचा कोई नहीं देख रहा है, इधर लपट के एकदम पूरा लपेट ले हैं। तोड़ लेत है, बुआ के आए हैं भैया। हाँ, कहीं बुआ, ए बुआ, बुआ, और वो बुआ, और ज्यादा बोलबा तब पसलहाई जाई। हमारा तो बड़ा तेज भैया। बड़ा तेज, बड़ा छोटा, देखी मारी बहुत तेज। हाँ, उनसे सब एकदम हार गए। हम इनसे बतियाइल भैया, भौजी इन बतियाइल। हेलो भैया, नमस्ते, प्रणाम। आप सबके बहुत बहुत धन्यवाद, आप सब लाइव में जुड़त हैं और हमका सबे के सपोर्ट करा भैया। बहुत दिन हो जात वीडियो बनावत। जैसे भैया नईकी भौजी इन हमके बात करा दी, हम तो पुरान हो गए, नईकी भौजी से बात करा। नहीं है, पुरान हो, ननद है भैया। ननद कितनी झराई वो दिन, अब तो वहीं से भी जान सकत है। कैसे हम इतनी सीधी भोली भाली हम है, कौनी ओर से लागत है भैया? जैसे गाय, भैया से लागे वाली ना, ठाठ गाय। मार दे वैसे सही से अभी। तो गाइस, तो दोस्तों, प्लीज लाइव में ऐसे जुड़े रहिए। भाभी है, कहीं ज्यादा तो नहीं बोल रही हैं, आप लोग जरूर बताना भाई। फट देखा भाई, कहीं हम बहुत सीधी है, ओकर उल्टा। हम जितना ही सीधी है, उतना ही बुरा भी है, ये समझ लो। अगर अच्छा बात ठीक बा, अगर केहू गलत शब्द बोला तब आऊ तो आऊ, जाबू कहाँ? हम कहाँ ही रहब, का गाँव भथवा। हमरे गाँव को भथवा बना रही। भैया जी के आवाज। गाइस, मेरे गाँव को भथवा बना रही हैं, इनको कहने का शौक नहीं। हमार से गाँव पूछा, कहा है जैसे लड़ुआ के लड्डू। लड़ुआ के लड्डू का है तोहार गाँव? अपन गाँव में बताई दे। जे जने आई पठाई तोरे ओरे। इनकर बेटवा भैया देखा। ए, डॉन, हाय करा, हाय कर बेटा। बोला हाय। हाँ। बोला हाय। एक दिन का, कल का कहत रहे, मम्मी लाइक, और बेटा, यहाँ सब्सक्राइब, और शेयर, ऐसे बताओ। हाँ। सब काहे के। तो दोस्तों, प्लीज सपोर्ट करो हम सबको। रोज इनके, हाँ, इनके बहिन की, इनके दीदी जी एकदम कन्हैया उनकर ये तनी कर देती। बड़ा खतरनाक। तो चलिए गाइस, अब हम जाएंगे क्योंकि मेरा सर दर्द करने लगा, बहुत देर हो गया है। नहीं, थोड़ा फिर आएंगे। 8 बजे का टाइम मेरा है, 8 बजे आएंगे। और इतने टाइम मुझे थकाई महसूस हो रहा है क्योंकि एक वीडियो भी शूट किए हैं। और पहली बात गला भी नहीं चल रहा है, तो हम वीडियो शूट करने ही वाले नहीं थे। आइए भाई, तब जगाए, सोई रही, हम जगाए नहीं। नहीं गाइस, जैसे माता रानी बैठी हैं, सोई इतना नींद नहीं आवत। भैया, माता रानी अपन कृपा ऐसे बनाए रहा है कि सोवे जिन भैया, हमेशा रोज जने काम करे। हाँ। जोड़ भैंस बनवा देता और आप सब जने वो गोबर पानी करे। भैंस बनवावे आई हैं। उदा बा भैया, सिर्फ तो गोबर पानी ना। आप लोग से यही कहेंगे, आप लोग जैसे हमारे लाइव में आते हैं, हमको इतना प्यार देते हैं, इतना हमारे चाहने वाले जुड़ते हैं, ऐसे आप लोग मेरे वीडियो को देखिए। आप लोगों से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है रिक्वेस्ट बा भैया रे, कि सपोर्ट आप लोग का सपोर्ट हम लोग के लिए बहुत जरूरी है। आप लोग वीडियो नहीं देखते हैं, इतना मेहनत करके हम बनाते हैं, बहुत फीका लगता है। लाइक करो, सब्सक्राइब करो। देखो, मैं बेटा बोल दूँ ना, सब्सक्राइब हाँ, देखा छोटका। माइस के सब्सक्राइब कर दो। माइक कहाँ? माइक सब्सक्राइब। बोलो माइक, माइक बोला। बोल दो माइक, बोल दो माइक। हाँ, तो दोनों नहीं। ये में अमरूद दो तीन फरा बा, पेड़वा पे छोड़ी के बाटे। दुन्नू भैया दिना भर लग्गी ले खिलावत रही। ओके बचाए सोचे थे, रहे दे, चढ़ा चल जाने, बाद पक जाए तब सही रहे। भैया रेन, सपोर्ट करत जा हमका सभे के, और का कह सकी था। गाना वाना जैसने माता रानी रही भाई, गाना वाना तो रोज गाए जाए। इहाँ रह बिया ना, तू उहाँ से उहाँ चालू कर दे, कह दे, "दीदी तू चालू कर खड़ जा, हम सास तो मम्मी गई आज वाली।" चला राती गावत जाओ। हमसे अपने ससुरे से गाई। हाँ, हाँ। ये अपने ससुराल से गई हैं हमरे लाइव में। अपने ससुराल में लाइव में आई और दीदी जुड़े ही, हम तब गाई हमसे। अरे भैया, हमरा लगा था तो वहाँ का कहा। आई देखा था वो। लाइन आपका? कहाँ बा? अबे कटी रही। हाँ बा। अबहीं का आई है। तो गाइस, और क्या कहें आप लोग से, आप लोग कुछ बताइए मुझे। आज आप लोग बताइए, मैं सुनूंगी, क्योंकि आज हमारा मूड सर दर्द कर रहा है। अब आप लोग बताइए, थोड़ा आप लोग का भी सुन लें हम थोड़ा सा। जगराता में बताओ भैया, कौन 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 ऐसे प्रोग्राम कर जाए? तो चलिए गाइस, अब चलें? जैसन सोचा। फिर संझा का हुआ ना, थकाई आई जब हमरे। ठीक है। दोस्तों, यार, उस बतिया रच के। आयु बोलो उसमें, ये उसमें सरवा मारे ही आवत हम। ले बजा ले, बजा ले। भैरव बाबा। बजा ले, गा रहे हैं भैरव बाबा ये। नाचा हो। अरे नाच दाई। हे कहे ये यहाँ ता मौसा जुड़ा हन का है या? एता मौसा बुलावत हन। एता मौसी। मौसी अंतिमा लाई मैं, अंतिमा। तो चलिए गाइस, अब चलते हैं और मिलेंगे शाम को 8 बजे। हाँ, 8 बजे और शाम को लाइव में आएंगे। चलिए, तब तक के लिए जय माता दी। आप लोग कमेंट करके जरूर बताना हम दोनों कैसे लगे।